नन्ना के नाम बतावा। हाँ? नन्ना के नाम ना बतइबे? तब केकर नाम बतइबे? नानी के बतइबे? देखो, ले ले ना। हाँ, तू हमारे को मार देबा लागत है। आजकल कलयुग होइ गया, जाना, अब लड़कियाँ मास्टर पढ़े हैं। अरे मास्टर, नमस्कार। नमस्कार भाई, देखा है, जवन कलयुग आ गयो ना, ये हमारे को मारत हैं। ओ भाई। और कुछ बोलते ना हैं, जाने, पता नहीं कुछ ना बोलते हैं। कहा थे तो हम मारब। मास्टर खातिर डंडा चाहे, लड़कियाँ से डंडा मार देते। अरे ले, ले, छोड़ ले ने। छोड़ ले, देखत है। का हो? छोड़ ले ने, देखत ना है, का इनके बारे में, तो हम कुछ बतिया ले इनसे। हम तो उबियाए गए ने पढ़ावत पढ़ावत। जाओ ना। और बताओ, कैसे चला है? हाँ? कैसे चला है इनका? तो मान ला, चले धला भाई, अपन तू पढ़ा, तू ना पढ़ाई पाई। अरे यार, चाहिए कि शादी जा। शादी? हाँ यार, ये कहे हैं, बड़ी सी लड़की बा, कोई शादी करे बा। सदियादार अपने लड़कियों को हम करे कराई, ये तैयारियां करत है। हाँ, हाँ। हाँ। और सदिया तो ओकर करही के बाटे, अब तू आ गया है तब कब अच्छी शादी अरे भाई, बड़ी बकवास वाली बात बा भाई, लंबा डिमांड बा के दे रहे भाई। पहले लड़की सुंदर हो चाहे। हाँ, सुंदर तो बहुत बा, पढ़ी लिखी बा, सुंदर बा। अरे सुंदर साथ साथ तै दहेजो दिवाई दी है। अरे कितना लेबे? 10 लाख रुपया ले ले भाई। हाँ, 10 लाख? हाँ, और? के फॉर्च्यूनर। अरे यार, तब तो शादी बहुत अच्छी है, हाँ? बहुत अच्छी है। हो जाए? अरे नंबर एक राजी में पूछा था, हो जाए। अब एक काम करा, हाँ। एक दिन बढ़िया दिन देख के आवा, लड़की देख रहे। लड़की ना, हाँ, हाँ, मझे में आई हुई। हम इधर देवी ना? हाँ। चला, आज देख लिया था, शादी कइ लेबे जाना। भागा नहीं देखा। अरे भागब ना यार, नंबर एक लड़किया इलाहाबाद तैयारी करावत है, हाँ, समझत है? नौकरिया ना मिले भाई, तो जहाँ से मिल जाए कि मैं नौकरिया बहुत तेज है। हाँ? इतना तेज है ना, का बताई तोहैं। जी भाई, भाई। ओके, हेर खैर, पीसीएस, आईएएस होना ही होना है। पक्का? पक्का। अरे, का कहे बात? तबे ना बोलत है ना कि जो तू कह दिया, एक बार कुछ कहे है। नहीं, नहीं। कुछ कहे, खाली तोहैं बता दिया, उनका खाली बोल देख के कहा है ना। हाँ, हाँ, वो देखा है ना? हाँ, देखे। इलाहाबाद तक गया है, छोटे बलहारा। हाँ, छोटे बलहारा में गए। हाँ, हाँ। नंबर एक लड़किया है। पक्का हो गया सब। बस यह डर लागत है कि कुछ कतौ खुरापात न कइ दे वो। जब समय चलता जानते हैं ना। बतिया सही कहत है। यार, सहवाला है, हो जाई है। अच्छा, यहाँ सहवाला बनाई दे ना। हाँ, हाँ। चला ठीक है, सहवाला बनाई दे, ना हुए तो खैर, यहाँ बराते जाइए। ये पढ़वा लिखवा ना, तो सहवाला बन सहवाला बन, चलो बराते ना, मिठाई वहाँ मिले। अच्छा ना, खाइए। ऐसे खाया आराम से, जाना? हाँ। ठीक ना? तो वह कुछ चलत बा यार, अब देखे, अब बुलाए है आवे वाला लड़कवा। लड़कवा हमें दिखाई देता है यार। आहो। लड़कवा हम लगे तो कहत रहा, देखे। अच्छा, अच्छा। सबेरवा उतरा है स्टेशन पर से, यहाँ मनिया हूँ। अच्छा, अच्छा। आवत होए, अब पहुँच के वहाँ देखे। हाँ, ये देख लेते, बता देते उनसे कि नहीं, लड़का आई हो, कैसे बा, कद काठी यहाँ वहाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। नहीं, नहीं, अब भाई, ठीक बाटे, बुला देते ही। अच्छा, अच्छा। तै आवा हो, भुआर। आवा तै देखा यार, मेहमान आए हैं, तै अगुवाई करथन, देखा तोहार शादी ही लागे निपटाए। बस इनको लेट करता हो। आवत हो, आवत हो, बुलाए है, आवत हो, पानी पियत है ना। हाँ, हाँ, भाई, काहे ना। स्टेशन से उतरा हो, यहाँ जाना तो है। यार, पता नहीं के। हाँ? बाबू, नमस्ते। देखा, आइए, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। हाँ। कितना है, लड़के अच्छा, कितना तो है। बहुत। हरदम चश्मे लगा, बहुत पढ़त है। हाँ? बहुत पढ़त है, एकदम जान लेना। इनका चश्मा जान ले, शुरू से बचपन से चश्मा लगाए, इतना पढ़ाई में तेज रहे। थोड़ा सा इनका आईएएस हो जाइए। अंदर वही है, उम्मीद करे है, ये सोचे रहे, देखा था। कोई यही हमारा नाम रोशन करही। नहीं, का, का, कैसा अंदरवा, अंदरवा चिल्लात है? का, का, हाँ, उहे लिया आया है ना। का हो? के? एक खुशखबरी हुए। का बतावा? सदिया हम करे है, उहे। अरे! का? अरे, हम तोरे सदिया के देखा, अगुआ आए हैं। का, का भाई? तोरे सदिया के हम बात करते हैं और तू कहते हम बियाह कर ले। तू राजू, तुम्हारे लड़किया कुछ तोहार पकड़ बा? हमार का बा, देखे, तोसे कहत ना रहे, ना, नालायक लड़किया बा, तू बैठा रह, 2 मिनट बैठा, सुन ले इनके। का सुनी यार? इनका देख ले। का इनके? कहाँ करे बियाह बा? वही संगे पढ़त रही है। संगे पढ़त रही? कौन बा? हाँ, हाँ, छोटा बा, हाँ, उनसे कह जाए भाई। अब का बताई, हेर के, देख लई, हेर के। सतवा कोचिंग करत रही है, हम कहे जौन हो गए, कैले है। अरे भाई, बा, कुछ इज्जत बा? कुछ इज्जत में देख ले, तोहूँ देख ले। 10,000 रुपया फांसुए बाँटल जाती। अरे, आज के लड़की, समय में बहुत दहेज बहुत ऐसी लड़की है, काफा लड़की हो, मत के। इहो बड़ी जा, अच्छी लड़की हो, भगवान खराब हो। कोचिंग करत रही है। का करत रही भगवान, जा, जाके देखेंगे का करत रही। अरे पगला, 10 लाख रुपया फॉर्च्यूनर दिवावत रहन है। जे? अरे लालच लड़की मैं एकदम, समझी। लड़की एकदम नागिन रही पगला। ए, बियाह करावत हन, जनता है, वैसे बियाह कराई है। इहो लड़की बढ़िया है। भाई, बच गया भाई, जैसा तू जा भाई, हे भैया, हे। का भाई, बच गया हम तो कमाता है, इज्जत मर्यादा बच गया, जाने। ये जहाँ ये देखा भाई, आओ, एक ये सुन ले, सुन ले, तू सुन ले, बैठ, बैठ, सुन ले। आज देखेन बियाह कइके। घरे में रहै ना देबेन है। और सुने, और का? आपन जाके देखें। हाँ। और एक हिस्सा फिस्सा कतौ दे। कुछ मिले हैं। सर, नाराज का है? कैसे ना बेदखल कर दे, बेदखल। हाँ? हम कोर्ट से ना ले लेबै। कोर्ट से लइहैं, कर देखे। चला, तू ना जा, हम देखत है ना। ए बप्पा, अब ना रहा। समय खराब है भाई। जितना आदर करे, उतना ज्यादा माने वो बुढ़ा जा, मार दिन खा। हाथ पैर सावत से बहुत ही लोग रुपया का नहीं तो अरे बियाह हम अपने तो ये टांग मार। तोहे बदे हम करब। जाए भाई, ए भाई। हाँ? चल, चल जाए। चल जाए भैया, अपन बियाह के रहा तो है, अब हम यहाँ ना रहे। बेइज्जती कर दी तू। हाँ, तो चल, चल जाए, चल जाए। बेइज्जती कर दी, जाए कहाँ है?